एतना सरसों काटै के बा, मगर एनहन कनिका करथिन। एक बेटवा सारी और नालायक, दिन में घूमत रहत। बियाई गई रोज रोज ऊपर कंडा पाथत पाथत। एक टाठी चाप चाप पढ़ाइए भी घूमत है ना, आवत बताई, पान खाए के आजे बताई थे। एकदम उबियाई गई यही हमें घरे दुआरे से। बतावा, ई हमार पतोह एतना का कचर पचर करत बा, हमरे बेटौन बा कुल खराबी। अगर सही डोज दे होते तो आज ये सही ही रहतिन। चली देखी काहे बहु कंडी पाथी रोज, और इनका से बड़े बड़े चपवाई एक एकटा। बहुत बोलत बा। एका का धरे हैं? अरे का करे? अरे राम हो पतोह। भगवती ज्ञान चाप चाप घूमत है, कुछ पता ही नहीं लागत है। गैस भरावे के बाकी नहीं आए। बुढ़ावा नेहुरा नेहुरा खोतात रहा थे हरदम आई। गा रहन खेते में, का जानी कहाँ नेहुरे नेहुरे आई खाट पारे। ई बुढ़वा ना बहुत नाकाम बा। इन्हन का बताई, बतावा का कुल गोसवा। आ तू नेहुरे नेहुरे आवत हा, ओहमा तू तो खेते गा रहा। अरे तनी कुल गोसाई, गैस सिलेंडर वही पर रही, यार बुढ़िया रही, मार चाम के बहाई।